साढ़ू भाई, का हाल है? अरे, तू कहाँ रहे हो भैया? बस ऐसे चलान, हम सोचा कि जैसे तू रिसियाई गयो भाई। हाँ। कितना दिन होइ गया ना आयो घरे हमरे। अच्छा। तो हम सोचा हम ही चला जाई, मुलाकात होइ जाए। अरे तो तू का आई भैया, आवे लायक करे हो? अरे वो सब बात वहीं तो नाहीं भुलाने हो भैया। कैसे भुलाई जाई? मने हुआँ हम पड़िया खरीदे गए, हुआँ लूट डारे हो, और फिर ओकरे बाद हम हुआँ तेल पूरा खर्च करवाए दियो, पेट्रोल टंकी पे गए, पैसा नाहीं रहा, भगाए दी, घिर्रावत घर तक आयन है, वो भुलाई जा। अरे वो कुल भुलाए जाओ, लड़िका सऊदी चला गए। केकर? हमरे हो। अरे वो है लखैरवा? लखैरवा। अच्छा। अब हमारा दिन लौटे वाला है। हाँ। तब वो जौन तोहार रुपया पैसा सब दे दिया भैया। सही बात है, दे देबो। बिल्कुल निशा अरे भैया, दे दो, वही कहते हमरे मलकिन यार कच्चा करे डारत भाई। अरे बिल्कुल निशा खातिर रहो, जान लो जैसे दिहित पैसा, अब की तोहरे नंबर है। तब ठीक है। हाँ। वही कहते आए हो ना? आयन हम कहन जैसे मोह लागल रहा भाई। बड़ा साढ़ू। सही अब बात। ना भेटाई तब बोना उचित बनत है। नहीं तो पैसा दे देबो तो कुल भुलाए जाबे। बिल्कुल मिल जाई पैसा। हाँ। और हाल चाल ठीक है? और बढ़िया है। तब पानी वानी मंगाई कि कहूँ होटले सटले? गर्मी बहुत है, कुछ ठंडा उंडा पिए के मन कह रहा हो। तब ठंडा उंडा ये गाँव में तो ना मिल पाए। चलो रोडे पे यहाँ भले। चौराहे पे चलो तब। चलो तब चौराहे पे चलो। चलो चलिए। चलो। अरे ढेर दिन पर आए हैं भाई। हाँ, नहीं चलो यार, खातिर अब भाव मोहार करब जरूरी। तो ये बीजवा कहाँ पावा हो? वो मामा लड़का दे दीन ना। अच्छा, अच्छा। हाँ, वो ढेर दिन से रहा। हाँ। आओ। चलो घुमाओ। करिया तुहू बदल दियो साढ़ू भाई। नाई लिहन है, नवा लिहन। अच्छा, अच्छा। फाइनेंस पर निकालेन है ना। आओ बैठो, बैठो। ये गाड़ी तो ही दमदार है। अरे अब बहुत दमदार है भैया। तो बहुत लम्बे पड़ जाते साढ़ू। हाँ, लम्बे तो पड़ ही जाते। गाँव किनारे ना आई है ना? ना ही गाँव आई है। आओ, चाबी निकाल लो। अरे, अस नाई चोरी हुई जाए भैया। चोर ज्यादा है भाई। चोर से का होत? बैठो, बैठो। गर्मी बहुत है यार। चाय लाओ भैया तो दो ठो। चाय मिलत है और तो कुछ मिली ना है। हेलो, पानी पी लियो। पानी वानी नाहीं पीबे। कमला है बाबू, ले आओ दो ठो। ये ले ली चार है। अब जौन मना कहे ले लियो। चार ले आओ, चार। तू खा लिया, तू घरे खा लिया। हाँ, हाँ, ले लो भैया, कोनो दिक्कत ना है। आराम से पियो ना, जर जाबो। ढेर टाइम हो गया चाय नाहीं पियन है ना। घर से चलेन है, चाय नाहीं पियन रास्ता में कहूँ। अरे, वो अतना दूर से चला, चाय नाहीं पियो? नाहीं पियन। अरे, यही में काम नाहीं करा जात है। कहूँ मर मर आ जाबो, पानी वानी कमी हो जाई, तब दिक्कत हो जाई भाई। घर से पानी नहीं पी के चलेन है ना। दही पी लिया ना। अच्छा, अच्छा। बड़ी गर्मी है, पैसा दियो, आओ चलिए वैसे कहूँ खड़ा होके पिया जाए। लियो। पैसा दे आओ, छुट्टो हम लइका आए नहीं घर से। पैसवा हम साढ़ू भाई कुल घरे भुलाए गए। वो जब रस्ता में आयन, जब तोहरे गाँव किनारा पहुँचन, हाँ। तब जौन है, एक जगह रुकेन, ढाबली कमला लिए, तब देखेन तो एक्को सिक्का नाहीं जेब में रहे। नाहीं लाए पैसा? एक पैसा नाहीं लाए। नहीं, रस्तों में रुक के खाई पीत ना, अगर पैसा हुआ तब। चलो ठीक है भैया, उधार कर दी था, हमहू नाहीं लेके आए ना, उसे उठ के चला आए ना चक्के में यहाँ। अरे तो गाँव के बगली है भाई, सुबेरे दे दी हो। अरे वो तो उधार हो जाए, वो में बात कौन बात? ये कि दो तीन रोज रहब। तो तीन रोज? हाँ, ऐसे कुछ गरज है। अच्छा। हाँ। नहीं तो हमें थोड़े कल के जाए रहा, कल यहाँ घर क्यों है नहीं जानते हो। तू चला जाओ, हम रहब घरा ना। रहो भैया। और वाइन ना आए थे खानी को। वही रिसियाने, फिर अइबे नाहीं कीन अबहीं तक भैया। अबहीं ना आई? हाँ, अब ये पैसा वैसा तू जब देबो ही, हाँ। तब वो शायद आवे। बहुत बड़ा गलती हमहूँ से होइ गया लागत है, नहीं हो? नाहीं तो कौनो मेर के ओका दइ दियो, आए? पैसा दइ दियो। और जब तहार लड़का कमाए लाग तब का यार? तो जैसे जर जवाब होई कि वैसे नाहीं होती। नाहीं, वैसे कहा थी कि जब खरीद के लइबो तब खरीदबे। अब तब से हमरे जुहाबे नहीं करा, तो कहाँ से ले आई भैया? तो पड़ियो तो वही माखी रह गई। तब तुहू नाहीं तब से साँस डकार लिहो। अरे तब का करी, अपने परेशान नहीं थे हम। कहूँ हरदी मिर्चा नून तेल मा इहम पीसा रही थे। का करी, अकेल रहन। अब वही लड़का होशियार भय है, कहो जैसे दे निकल गए, कौनो में 10 रुपए के सहारा चुनवा हो। ज्यादा लगाई दी यार। यही मारे तो कमलवा खाएन। ऐसे चुनवा तुहू हुआ लगाए रहा। अरे तो हम पान लगाई थे यार। तो दूसर में लगाई दिया था चूना। अच्छा ये बताओ कि चलबो खेतवा का कि तो घरा बैठो, तो खेते हम का करे जाई भाई? 10 मिनट में अब हम आई थे, थोड़े काम रखे तो निपटाए आई। तो जाओ तू है, आओ, हम यहीं लेटित है। तो यहीं लेटो बैठो, हाँ, कहूँ जाए हो ना। नहीं जाब, नहीं तो जाब। गाँव गली ठीक ना है हमार, मार पीट दे क्यों तो भैया हम नहीं जानी थे। इहो बात है? हाँ। बाहरी आदमी? हाँ, नहीं चीन्ह जानत तो मार पीट दिए थे ऐसे। हाँ। हाँ, जब भी जानते। तब जैसे टाइम तो ना लगे लौटे में? कुछ टाइम लाग सकत है। आओ तब घूम आओ ना भैया। तान के सो मोबाइल लाए हो बड़की? लाइन है, लाइन। हाँ, तब वो कोई पिक्चर उच्चर देखो, और उधर सितार उतारा, अब आई थे। हाँ, ले आओ। ठीक। जाओ। ऐसे नेटव नाहीं चलत है भाई, कवन मेर हम देखी सुनी। का बताई, बहुत जी उबत है। एक तो पैसा नाहीं जेबी में है कि चला जाई चौराहे घूम टहरी आई। का बताई भाई। भैया, साइकिल वाइकिल बेचत हो? साइकिल चाही तो है? हाँ, हाँ। तो साइकिल तो एक ठो बेची थे भैया, ले लियो। तो कै रुपया का है? देखो भाई, हमें इमरजेंसी है। हाँ। लड़का के हमरे तबीयत खराब है। हाँ। जय रुपया धरे हो, हाँ। दे दियो और ले जाओ चट दे। अच्छा, ठीक। कौने गाँव रहत हो भैया? अरे, हम रहित है बहुत दूरे। दूरे रहत हो? हाँ। हाँ, तब ले जाओ। ठीक है। हाँ। हेलो, पकड़ो। जाओ। अब हम ले जाई। बिल्कुल ले जाओ। हाँ। ई है कि चौराहा चौराहा रुक्यो ना ऐसी। अच्छा। हाँ, घरे जाओ सीधा। अच्छा, ठीक। हाँ। ठीक है भैया। जाओ। कुछ पैसा के तो व्यवस्था होइ गया, अब 1000-1500 के। साढ़ू ना आवत हो जहाँ बवाल फाट पड़े। और कुछ देखी कोई बाहरे बाहरे हुए तो वो घुमाए फिराए दे भाई, टाइम है। यह का करत हो साढ़ू? कुछो ना, तो हवा खाए चला आए ना, गर्मी बहुत है। कहे ना, वही बैठा उठा रहे चाही, ना निकरा करो इसे। नाही तो अकेले जी उबत है भाई। अच्छा, अच्छा। अब कोई हुआ तो दुई बात वहीं बतुआ करी, सढ़ुआइन नाही ही। नाही तो खटिया काट लिया ना। अच्छा, अच्छा। तो जाई साइकिल लेके उठाए लाई। ले आओ, ले आओ, हम बैठे थे खटिया। साइकिलिया ही खड़ा रहा साढ़ू। कहाँ खड़ा था? यही तो। ऐसे? यही तो बहनवा खड़ा रहा जब गए ना। हमार निगाह नाहीं पड़ा भाई, आयन है जब से यही मोहरे बैठान, साइकिल घोड़ा नाहीं देखा। तो भाई का साइकिल यहीं बैठा रहे हो, क्या ले गए? अब ओका भगवान जाना है। अरे यार, अब यहीं खड़ा रहा, गयन है हम। अब भाई साइकिल हम नाहीं देखा तो कौन मेर बताई दी, लाल रही, पियर रही, का मालूम कैसे रही भाई? अरे वो जो लड़का चलात वही में रहा छोटकी साइकिल है यार। हमार जानकारी ना है साढ़ू भाई, तू जानो कहे दिहो ना हो मंगनी संगनी भाई। हम मंगनी आज तक क्यों नाहीं देना यार, पटीदार का नाहीं दी तब क्या का दिए यार, क्या ले गए भाई? तो का पता करो। पता करी? हाँ, पता ना करबो कैसे पता लागी कहाँ है साइकिल? ये गाँव में यहाँ चोर आए उठाए ले जाते, कौन मेर होइ गए हो? हमरे गाँव में बहुत चोरी होत है शायद। बे? यकीन मान लियो, रोज खबर आवत है, कोई साइकिल हेराई गए, कोई छगड़ी हेराई गए, कोई भैंस खुल गए। अच्छा। हाँ, अब चलान है एक रोज, अब यह आज ना खबर सुन पाएन होई, नहीं आए दिन गायब रहत है। हाँ, के जानी कहाँ सारे चोर आए हैं भाई। हमें लगा था बाहरी आए के चोर। पता करो अस गाँव पस गाँव, जैसे मान लो अटीदारी पटीदारी पता कर लो, यहीं कहूँ होई, के ले जाई साइकिल भाई? ना लइ गे भैया, वैसे तो केउ ना लइ जा रहा, आज तक हमरे गाँव में चोरी नाहीं भवा। अब का करी, अब पता लगाई था, तब जाई भैया कि तो मुड़वे से उठाए लाई। अब उठाए लाओ, का करबो? कहो चली हमहूँ। नाहीं, तू ना चलो, दूर पर जात है, आयो है। तब जाओ उठाए लाओ। उठाए का आई? बैठे थे खटिया। ठीक। कुछ और जुगाड़ लाग जा, 4-6 हजार के तो ठिकाए जा दोस्त। छगड़ी तो बान्ही ही ऐसी यार, कोई देखातो नाई है। मगर छगड़ी का करी हम भाई, कौनो सारे खरीदे वाले आ जाते तो ठिकाए यार। छगड़ी बच्चा बिकाऊ है ओ भैया, केहू छगड़ी बच्चा बिकाऊ है? ओ भैया, केहू छगड़ी बच्चा बिकाऊ है? का खरीदत हो भैया? छगड़ी बच्चा। आओ, लागत है मिल गए एक ठो। हाँ भैया। कौने गाँव रहा? अरे गाँव ना पूछो। लंबे घर है? हाँ, बहुत लंबे हैं इनसे। अच्छा। बड़ी दूर से आए हैं। है बिकाऊ बच्चा वच्चा? हाँ, एक ठो बेची थे भैया। अच्छा, तो चलो दिखाई। ले लो। ये का बात है? ये हुए? हाँ, वो करिक्का हुआ है। करिक्का? हाँ। अच्छा। यह बेचित है। ठीक ठाक तो देखात है। अरे तब तोहे काटे का ठीक ठाक का भाई, गोस है वजना ई पकड़े अरे ही। वो है वजना, ये देखे का है। तब? तो कितना दमवा कितना है? दमवा आप जैसे 4000 मांग रहे हैं। अच्छा। हाँ। नाही, 4000 लायक ना है बच्चा। अरे भाई, कई दिन के बच्चा है, एकदम सही बताओ। अब ले लियो जौन जीवन में नाई बेचन है भाई, पहली मरतबा बेचे तो थोड़ा काम है रुपया का है। अच्छा, अच्छा। हाँ, जब समझ में आवे और जौन है पैसा दियो चट दे और ले जाओ। एकदम लियो 3000 रुपया। ले लियो। हाँ? लाओ, लाओ पैसा लाओ झट दे। कैश ना है, गूगल पे कइ दी। गूगल पे हुआ कइ दियो। लाओ, स्कैनर बताओ। देखो, आई गए? हाँ, आएगा मैसेज। ठीक। ई है, आज इन काट कूट डारो। अरे, अब इन्हें छोड़े ना। कल के बाजार छूट गए रहा। बस। अब देखो, उड़ाई अब वो बाहरवा देखो, नो ढर्रा हो, ऐसा निकल जाओ भैया। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। रोड दे ना जाओ। नाही, नाही। हाँ, जाओ, ले जाओ, हाली ले जाओ। आओ, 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 आओ। अरे जाओ हाली। ले जाओ, ले जाओ, हाली जाओ। आ। आ, चल। गर्मी बहुत है भाई, घरे चला जाई तो ठीक रहा। और पैसों को जुगाड़ कर ले ज्ञान है। नहीं साला रुके ठीको ना है, पोल कहूँ खुल गए तो बेइज्जत हो जाए परी। अरे बाप, पता नहीं कौन सा हरामी साइकिल उठा ले गए ना, का करे हम मोड़े लेके आए। अरे परेशान हो गए यार। का बहुत देर के दियो साड़ू भाई। अरे तो दूरे नाई पर जात है। अच्छा। लाओ, लाओ, थक गए। बिलान दास। साइकिल कुछ खबर ला। ए भैया बिलान दास। का? अरे यार, कहूँ हमार छगड़िया देखे हो है? अरे हम तहार छगड़ी पगड़ी का जानी यार, वैसे परेशान हो, साइकिल हमार कौन उठा ले गए, हुआं से मोड़े से लाद कब्बे गए। अरे हमार छगड़िया क्यों खोल ले गया? छगड़िया दिखाते नहीं हमारे घर, और कुछ छगड़िया ही बधिया दिखाते ना है। तब जाओ हेरो भैया, हमसे काव कहत हो यार? अरे तो हम कहन तू पूछ ली। हम ना जान भैया छगड़ी ले पगड़ी, तू देखे हो बिगाड़ू कहूँ? ना, हम ये छगड़ी खड़ा रहे, के जाने कहूँ देखी नहीं हम छगड़ी उगड़ी ना देखे ना भैया, हम ही आराम कर रहे हैं। अब भैया उठे हैं, साड़ू आए हैं तब। भाई यार, वहीं बधिया बान्हा रहा, ऐसा लगा जैसे क्यों खोल के लेके गया है, रसरियो ना है वहाँ। रसरियो ना है। हाँ। तब हमार तब घरा कोई रहा नहीं, लड़के वाले हो? केहू नहीं रहा घरा हो। तब घरे नाई छोड़ा जात है, घर द्वारा मोहरब चाही एक मनई भाई। अरे ये कबो खबई नहीं की रहा ना। लेकिन एक चीज है। पानी नहीं बरसा, कितना दिन हो गया, सूखा काल चलत है, तो अब चोरी होई यार भैया। चोरी नाही, हम बतिया नाही कही। हमरो जौन ई साइकिलिया गायब भय है, आज तक जिंदगी में यहाँ एक्को जो ऐसी से नोन ना उठाई ले गयो, तो कैसे साइकिल गायब हुई बा? वह तो सोची था यार, कैसे के चुराए ले गवा। अरे भाई, अरे बगल देखो, क्या नहीं कहूँ, भुखान नहीं हुए, चराई वाले चली गए हुए। बांधी रही छगड़िया, चराई कहाँ जाई वहाँ से? अब होका तोहरे जानो भैया, हम का जानी, हम तो रात बात कोई। यहाँ से कौन चोर पैदा हो गए हो? बिलान दास का पता लगाओ। अब हम कौन में पता लगाई भाई, हमार तो साइकिल 5000 के चली गए लाए रहे। कितने रही हुई छगड़िया? अरे छगड़िया 8000 के छगड़ी रही। 8000 के? बड़ुआ रही हो? तब बढ़िया रही यार, कुर्बानी खातिर रखे रहनो का। सही बात है। पंखा ना आ चालू भाई, लाइट आवा है हो, चलाई दियो। कहाँ पंखा है यार, वैसे यहाँ दिमाग खराब है, तो कहा तो पंखा ना है। एक तो नीक बेकार साइकिल खरीद के लाए रहे, वो कोनो चोराए ले गवा। पता तो लगाई, चाहे जे, अगर जे लइगे होई, जेकरे मुँह मा मूत देब, इहो बताई। मारो पल भर। पल भर मार, मारी डालब, बेइज्जत कइ देब। गुलाम दास, कहूँ देखो तो बताओ, हम जाए देखी कहूँ ही। देख जाओ, तू जाओ, हेरो। ठीक। हेरो, पता लगाओ, जाओ। तो लाओ घसियाओ, चली चाय वाय पिए, बहुत टाइम होइ गए। चाय वाय पिए नाहीं जाबे। अब का जाई चाय वाय पिए, बहुत टाइम होत। अरे चलो, हम ही पिया दिया भाई। हाँ? हम ही खर्च कर दिया अब की। अरे तब की तू दिहो रहा, अब की हम दे दिया भाई। तो तू दे दिया बो। अरे तो अगर पिछड़त हो तो हम ही दे दिया भैया, जौन लागी 10-20 रुपया। नाहीं गए रहा होटल, तब है ना, तो कह रहे हो कि पैसा घरा भुलाया आया। लड़िकवा से मंगायन है, हम कहे रिश्तेदारी में बाझान भाई, पैसा घरे भुलाए गया, तो मोबाइल में भेज दे। अच्छा, जौन सऊदी है ना? हाँ। अच्छा, तब डाली थी, कहीं से आराम से खाओ पियो, अच्छा। खटका ना करो कोनो बात ही। तब तब का करी, चली कि पैसवा यहीं कहो, कह दियो मंगाई दी ऑनलाइन। कैसे मंगाई दी? फोन कइ दी थे ना, वही भेज दो नंबर पर, ले आई यही ठंडा वंडा। जैसे ना हो साढ़ू भाई, तब मंगाई लियो। तो मंगाई ली थे ना, फोनवा कइ दी थे। फोनवा कइ दियो। पे कइ दियो, बता पे कइ दियो, हाँ। कह दियो, वो भेज दे हैं। ठीक, ठीक। हाँ। हेलो, अरे भैया, दुइ बोतल ठंडा भेज दियो, नमकीन भेज दियो। और कमला दुइ ठो। और दुइ ठो कमला भेज दियो। और जौन है अब्बे, पैसा भेजवाई थे, क्यूआर कोड भेज दियो। ठीक है, ठीक। ए भैया। वैसे गर्मी में ठंडा ठंडा पिया करो ना, सही रहत है। हाँ, सही बात है। यह दे, ई देखी सी के चोरावा है। देखी सी? हाँ, ई देखी सी। बतावत है कि छगड़िया तहार? हाँ, छगड़िया, साइकिलिया कुल इहो तो देखी सी कौन सार इतना हरामी हो? बस गाँव रहा हो? कौन सार ले गया हो? पहले ही बताओ, यहाँ क्यों? नात बात होई। नात बात, हमार साढ़ू हुए, ना जानत हो? इन्हें चोराइन ना। ये बात ना कहा यार, हमरे घरे आए के बेइज्जत काहे करत हो हमें भाई? ए, ऊ लपोटा मारब हे, अखिया निकर गिर जाई पट दे बहरे। बतिया सुनो। हरामी साले। साइकिलिया वैसे बेचो है कि ना उठाए के? साइकिलिया? अच्छा, छगड़िया वह बांधी रही। एके सारे दिमाग वाग तो नहीं चढ़ा हो? तोहार दिमाग तो नहीं चढ़ा है? लागत है एके सारे दिमाग चढ़ा है, पगलान है। तो छगड़िया अपन चाही ना? हाँ, छगड़िया देखो भाई, चुप रहा यार, साढ़ू भाई। साढ़ू, ए मेरा ऑब्जेक्शन ना लगाओ भाई। ई कौन आदत हो तोरे सब पे? मने नात बात होई भाई, आयन है सुबेरन, अब जौन है, अब सुबेरे जाबे, एक दिन में ई हाल करबे हम यार। हाँ। इतना गिरा क्वालिटी हमें तू जाने हो। अब विश्वासे ना करबो। हाँ। नहीं करबो ना। हमें कौन विश्वास करे के भाई? हाँ, वे आज तक होइगा मैंने चोरी करी है यार तोरा। ईमानदार मनई हन। का हुए हो? के हुई? ई ना हुए तो ओकर बहुरुपिया हुए? साइकिलिया उठाए के कौन करे हाथ? देखो ललकी साइकिलिया हुए। हे साढ़ू भाई, हम जाई ना संझा हुआ। जाओ, कहाँ बैठा? कहाँ जाबो, रुकबो? नाही हो घरा जौन है, अकेले हैं लड़के वाले। ए यार देखो साइकिलिया छगड़िया, ये है तो हुए। जब से ही आवा है ना, अब छत पर बैठ के एकर कारनामा ई का बकत हो? के हो देख मने सार, तू हुआ काहे है पूरा, तू ही आदे देखो वीडियो बना है कि ना, तू ही चोरावत साइकिलिया। अरे भैया, उ ऐसे सार तो बहनवा गए रहा, के जानी फोटो या खींच, अरे यही फोटो ना खींच जात भैया हमार। अरे हमरे गाँव लड़कवे ऐसे जौन कहो जौन लाई के इकट्ठा कर दिया था, एडिट कर दी। एडिट एडिट नहीं करा है, सामने साथ चोरावत हो। कहाँ ते रहीस रे? वहीं छत पर बैठा जब से ही कुल साइकिल बेचिस ओका रिकॉर्ड करेन, छगड़ी बेचिस ओका रिकॉर्ड करेन। मने हरामी साले सार मने आए रहो बेइज्जत करवावे। अंदाज से के हुए तोहार? साढ़ू हुए यार। दोगला। है भरोसा तू हमरे ऊपर? भरोसा का, वो बखियत देखी तो भरोसा न करी। अरे ना विश्वास करो साढ़ू भाई पे। साले आए के रिश्तेदारी तूरत होई सारू। तोहरे हम मुँह में बोल मार के बेइज्जत करवाई दो गाँव भरे में। सार तुम्हें आए का हमार साइकिल उनके छगड़ी बेच डारे हो, पट्टीदार हो हमार। तोहरे, तुहसे इतना नाई उम्मीद रहा कि तू अपने मुहारफ हमें बेइज्जत करबो। हुआ गयन लूट। पेशाब करे ना आई थम अगर ये शक होत हमें तो। हुआ गयो, लूटे तू, तब हियाँ छुपाएन कि भाई ना जान पाओ कि बेइज्जत हो जाब हम ही कि इनके रिश्तेदार ऐसे ही। अब तू हियाँ आयो सार बेइज्जत करवाए दियो। पैसा दियो उनका। तुहे विश्वास है कि हम चुराएन है? अरे यार, अब कौन में विश्वास कर जब यार वीडियो बना है? हाथ जोड़ी चलित है। चल कहाँ? रिश्तेदारी ही से खत्म। जीवन में ना आए बाहर, अपन ना आए। तू ना आयो। हाँ, ना आए भाई। ये सब छगड़िया के बेचो, छगड़िया, छगड़िया के छगड़िया? छगड़ी मुर्गी हम ना जानी था, फदिल्ला बात ना किहो भाई। तो बेचा के तोहर वीडियो तू ही दिखात हो मार। नहीं कहो, हमरे गाँव पर मिल गए, हाथ गोड़ तूर डारा। बिलान दास ने समझाई लियो ना, हाथ गोड़ तूर बिलान दास का समझाई। उल्टे चोरी के का हाथ गोड़ तूर दिए बाओ। देखो, पर साढ़ू भाई, रिश्तेदार ना मार कर बस, औकात में रहो। एक लड़का सऊदी है, पूरा पैसा लगाए दिया तोहरे पीछे हम। अगर बदमाशी तनको किहो तो। चुअर उचक्का सारे। हाँ, इनके लुक्खन के कहन में तू पड़ गयो भाई। भाई, मार जाइए। काहे हम नाई पर वीडियो बनाए भैया। बिलान दास के घर ही आए के नहीं धमकी दे के जाते सर। जाइत है अब। अरे, इनका मुँह देखो बना रहने आई। सार बेइज्जत। जाइत है अब, नियत में धई के आए ना कि तू बड़ा साढ़ू रहे हो, पैसा दे दी जौन लिहा रहन, अब कुछ ना पाई भैया। 1 रुपया ना दे सके। पैसा चाहबे न करी और ना हमरे महारे पा कब्बो जिंदगी में दिखाई पड़े, मारे बेइज्जत करवाई दियो। ना आए तोहरे महारे। हाँ, तो तू भाग। हमरे हियाँ ना आयो जीवन में। अहे भैया, तार पैसा हम दे देब यार। जाए दे। जाए दो। रिश्तेदार हमरे घरे आया तो मुँह मा मूत मारी पटक के। मिल गयो सार कहूँ बाहर ना। जा, जा। इतना मुँह मूतब कि अघाए जाबो बेटी चोदो। चूतिया सारे के पता नहीं। कौन मेर नात बात बोलावत हो तू ये मेर? अरे यार, वो सार पता नहीं कहाँ से बहुत किया, बहुत हरामी है यार। लेकिन मानो चाहे ना मानो ना, बहुत बड़ा चोर है। यह हरामी। मिला हुआ हरामी। जब मिला हुई। जब जाना तो ओकर मुँह कौन मेर है, करिया करिया है, तो का कोनो जरूरी है मुहारे बला को? अरे भैया, हमें नाहीं पता रहा कि हमें राय करी भाई। अब तोरे सब टेंशन लो भाई, कै रुपए के रही तहार? 8000 के छगड़िया रही हमार। हम 8000 तुम्हें दे देब भैया, ओका जान लो कि हम 8000 उधार लिहन बस। उधार नहीं, ओका दे दिहो। काल ही दे देब भैया, काल दे देब। आज ही दे दिहो। नायब आज कहाँ है यार, वो तो साइकिल हेराई गया हमार। अब ओका पता करो साइकिलिया तनी भर कि तो साइकिलिया आप जौन ले गए तो दी भला। वो बात है भाई, अब पकड़ाई तो यही सारे बझावे के परी हमें। और सुनो ना, का इनका जब छगड़िया बेचत रहा तब का कहा रहा ही ले जाओ, काट दियो। तो यही पाए कहा रहा कि लागे काट दिए ना। जाओ भैया, ठीक है, हम जाई थे भैया लगे। तो जाओ।